सरकार जब आइ जात है बीचे में, तो ओमा दुई चीज होए लागत। सरकार के साथे ई होत है कि उन्हें सरकार चलावे के तो पैसा चाही, और पैसा कहाँ से आवे? तो पैसा आई तो जब ओके कमाई के कोनो इंतजाम होई, काहे कि घड़ियाल देखे केतना मनई अइहैं। तो वे कहिन कि यह नाइट सफारी बनाए द्यो। पहिले तो ई संरक्षित वन रहा, समझ लो लखनऊ फेफड़ा रहा, यही के दम पे लखनऊ सांस लेत रहा। तो वे कहिन एहमा नाइट सफारी बन जाए। अब नाइट सफारी बने के बात भए तो बहुत जने विरोध में खड़ा भए और वे कहिन कि एकरे ताईं हजारन पेड़ काटे के परी और पूरा जौन सिस्टम है यहाँ के इकोसिस्टम, उ खराब होइ जाई। तो एका न करो, नाइट सफारी कोनो जरूरत नाहीं है। लेकिन हमें लागत है कि सरकार अगर पैसा ओका कमाए के है और ओका कुछ इंतजाम करे के है, तो नाइट सफारी का रोकि पाइब, खाली ऐसे विरोध कइके उ बहुत संभव देखात नाहीं। जे अगर सरकार तय कइ लिहे है कि नाइट सफारी बनी, तो हो सके तो बनि जाए। ओके तैयारी चलत बा, काहे कि जौन पिछवा गेटवा है, जहाँ ओकरे अंदर ओमा ताला बंद है, महीनन से बंद है, ओकरे अंदर केहू जा ही नहीं देते, अंदर काम चल रहा है। अब वह सफारी के ताईं और सड़क बनी, अबहीं तो एक्के सड़क है, और सड़क बनी, ओकरे बाद एहमा धीरे धीरे बिना धुआं धक्कड़ वाली, बिजली से, बैटरी से चले वाली गाड़ी, जोने में आवाज ना होए, वह चलाई जइहें कि राती में कैसे सुरक्षित महसूस करें। और एहमा जानवरों हैं, कोनो खतरनाक जानवर नहीं है, लेकिन हैं। लेकिन कुकरैल के जौन प्रसिद्धि है, उ घड़ियाल की वजह से। और घड़ियाल यहाँ के जौन सेंटर है, उ कामयाब माना जाई। हालांकि ऊपर ऐसे देखो तो कुछ होत देखात नाहीं, लेकिन घड़ियाल का ऐसे मनई काहे देखी और कैसे देखी, अगर वो पानी में रहत है तो।